कहे बाबू हमका मार देहेन, हम कहे बेटवा गलती के तोहरी रही ही। मार दीन तो का हमका तकलीफ ना है ना, का जाने कैसे होई, कैसे। भले यहाँ रोवा जी। लड़किया अगर जांग टट्टी कइ दी तो तोर जांग नहीं काट के फेंका जाते हैं। हाँ? ठीक है, हम इतना जानी थे, तू सब एक ठीक ठाक रहा, खुशी रहा। आई ससुर, जब ई काम में जात रहे तो कहा तो कतौ पता ना लगत, कतौ पुछाए उछाए लेके उसे पंडित उंडित से कहाँ बाटे, न ओझा ओझा के लगे। आत रहे न एक जने ओझा बताएन तो भूत डंड है। अरे तो और ओझा का, वो कौन बहुत जाना समझा ओझा रहेन है। सब ऐसे बतावत हैं, ओझा के लगे जाबू भूत बताइहैं, और पंडित के लगे जात गरह बताइहैं, डॉक्टर के लगे जात बीमारी बताइहैं। हाँ? कहाँ जाई है रे? 8-10 दिन होइ गए बा, कतौ पता ही ना लागत गया है। पता नहीं लागत गया है। पूछे रहे हम दो तीन जने से। बताए ना कुछ? ये बतावत हन कि जहाँ बा सही बा, कमात खात है। अरे का जानी कहाँ कमात खात है। फोन फान तो करें। हाल ये है। फोन फान करे का उनका चाही कि हम जौन ते करब फोन। तो मोबाइल ले रहा तो ही ने का दुई बार लगा ले ओकरा। हमरे तो मोबाइल ही नहीं लिया। बंद तो बतावत है जब हम लगाई थे तो। कमवा पर न जाबे? 8 रोज कीन, वो कहत हाँ कि जौन अटे, अब तू जिन आया। काहे का? का जानी काहे का, उनका ज्यादा काम हम ना कर पाई। आय काम ना कर पाउते? अब जौन हमसे हो सकत तौन करी था, हमरे दिमाग में दूसर दूसर टेंशन रहत है। ये ससुर मिस्त्री मांगत है ईंटा, तो हम फीता पकड़ा देई था। जब तक का जांगर रहा न करे ला रहे तो बैठे हा घरे। हाँ? देश परदेश छोड़ के। अब सब बोलिहैं, अब तुहूँ बोलबू, और सब ये कहिहैं कि जौन ते देश परदेश, अबे तक केहू के सांस ना निकरी। एक जने अबे लीप के गा हाँ, अच्छा भाई हट जा, हमारा दिमाग जिन खराब करा। तो हाँ, ऐसे दिमाग खराब होत है जब देखा तो। का बताई ससुर। बाबू, चला खाई ले। ना ये बहिन, ना खाब अब। तब वहीं कमो चला जाबे, कब खाबे फिर? कमो वमो अब कतो न जाबे। कमो न जाबे अब? का जाई, वो कहे, वो कहन कि अब जिन आया, 8 रोज के है बस। कहत हन तू, तोसे कामे ना हो, तोहार ध्यान एहमू ओहमू रहत। का करी आखिर, हमरे त एक चिंता उनके दबाए रहत है, का जनी कहाँ बाटेन, कैसे बाटेन, कहाँ नाही ना। एक ठी फोनो कइके बताए दे होतेन, तबो हम समझित कि जौन अटे कि हाँ, बाटेन तो कतो। हाँ, टेंशन तो रहबे करत, उनहू तो ना बताइन कुछु। फोन उन तोहरे लगे ना आया? नहीं, हमरे लगे फोन उन ना करन। क्या बताई। चला ठीक है बाबू, बताया खाए कोई तो। चलो ठीक है भैया। ये वाला माल सेठ को पसंद आ गया। सेठ, जो माल मंगाए थे आ गया है, देख लो। ये देखिए, ये माल। ये अभी नहीं लेना, अभी समय है। अरे देख लीजिए, अच्छा माल है, क्रॉम्पटन कंपनी का है, अच्छा माल है, देख लीजिए। और इसकी लाइटिंग बहुत तेज है, चेक कर लीजिए। पूरा नया प्रोडक्ट आया है अभी, अच्छे तार में है ये। कॉपर प्योर है। ये देखिए रोशनी, ठीक है कि माल? ठीक है, तो पर अभी नहीं लेंगे, बाद में लेंगे। अरे नहीं सेठ, ऐसा मत करो, इसको पूरा माल रखो और एक हफ्ते बाद पेमेंट कर देना। नहीं, अभी नहीं लेंगे। क्यों? अभी नहीं, बाद में लेंगे। चलिए ठीक है, और किसी को चाहिए तो सेठ बताना, ठीक है? ठीक है। हम तो कह रहे हैं एक पेटी रख लो। नहीं, अभी नहीं रखेंगे। चलिए ठीक है सेठ। खाइए। हाँ, बड़की माई, बैठे। खाया वाया कुछ का? नहीं। बहुत उदास बैठा है भाई। उदास का करी? हाँ। एक चिंता उनके दबाए रहत है। हाँ, रहे। हाँ? और वह दुकानी से 50,000 लेहे यहाँ, हम सोचे कतो मेहनत मजदूरी के कम से कम ओके भर दे, नहीं ये कहे कि जौन ते चोर रहे ना, प्रताप लगवाए रहे, उनका बेचारू के जौन ते टोकत होए। हाँ? हाँ, टोकत तो हो बेचारू। ते ऐसी हम सोचे कौनो तरह मेहनत मजदूरी कइ लेब, जौन 10-20 हजार धरे यही मिलाए के लइ जाके उनके दइ देब, हम आज जैसे बीते तैसे बिताउब। लेकिन माई, तू हियाँ बैठी है, हम कब से लखत ही, आवा, जाई ड्यूटी। अब भैया के लगा चली आए, हाल चाल पूछे भैया, जा तू ड्यूटी का घर, हम चली जाब। कहत ही चाचा। हैं? कैसे करबे फिर पैसवा सेठ? पैसवा भैया बताया ना उनका। बतावे के मतलब बा, हमहू पहिले तरह कुछ बोलतो रहे, अब जानता हमार मूड़ी नीचे में होइए है। एक जगह काम करत रहे, लगाए रहे हैं। हाँ। 8 रोज तक कीन। अब वो कहत हन कि जौन रहा दे तू, तो हम आपस में बतलात रहन कि ये काम ना कर पउते ने। हाँ, हाँ। कुछ मांगत, कुछ देत हन, सोचत रहत हन। अब भैया हमरे उहे टेंशन मनोज के दबाए रहत है। हाँ, सही है। हैं? तो कैसे होए हमार से? अरे हम जानत ही भाई, अब उनका हम देब तो हइये पैसवा, ई बात ना है ना। तो? तो का करी, कतो का? होता, चला चलता कहत ही, दाएं तू कर लेबा, ठीक है। चला ठीक है, कह देब कि तो एक काम नहीं करता बेटवा। हाँ। जहाँ मनोज करत रहेन, उहीं कह देते, कौन तरह हमहिन के, मतलब, हमहिन करी। अब देखा, उ करत हन कि ना, जा, फोन आवत है, घरे चली जा, तू यहीं कान निकाल। तो हम ही कहत रहे हैं कि उहीं हमहिन करित कमवा, धीरे धीरे उनका पैसवा हम भर देइत। अब देखा, हमका तो लागत अब पता नहीं कैसे ही होए कि तुहूँ एक जने को करे रहा इस तरह फिर। नहीं, हम एडवांस लेबे न करब ना, हमार महीने में काट लेवा करिहें उनके पैसा जौन होए, आए? हाँ, हाँ। हर महीना वो 10,000 काट लेवा चला, करिहें। वैसे क्लियर हो जाए ना, मान ला इहो सही है, आराम से अपन हुई अपन। भाई, हमका ना चाही। हमारा जौन जबान लाग गया, वो खाली हो जाए। जबान? अरे मतलब हमहिन तो कहे रहे के रख ले उनका। भाई तो उहे हम अबे हम तोहरे माई से इहे कहत रहे कि हम कहे कि मतलब भाई हमें प्रताप के बड़ी वो है ना भाई। वही चीज है ना, देखित हम सामने ना पड़त है, कुछ कहिए ना, लेकिन खुदे शर्म बस कि कहो के एका लायक धरा भाग गन पैसा ले। ठीक है, हम कपड़ा पहिर के आवत है, चला चल के हम बता देबे। हाँ, पहिन लाओ, चला जाओ। चाचा, आउते पता नहीं का करे लाग हा जना बराते। आवत ही यार। चला जाए। चलता है, तनी बुला के तोर चाची के बता दी। हाँ, हाँ, बता देना, हेरिंगे। कहाँ गऊ? वहाँ आवत तो वहाँ। का बा? कहत है, हम जात है इन्हीं के साथे, जहाँ मनोज कमवा करत रहन है दुकनिया पर, इन्हीं के मार जोन त रोज रोज करते ना, बेचारू हम जाते नहीं। तो जात है, उनका हम बता देब वैसे, वैसे इनका कहत है कि देखा, अगर भाई हमका रखत हो तो रख ले उनकी जगहिया पर, हम धीरे धीरे पैसवा भर डाउब। ठीक है, उनका पैसा देन के है उनका। और पैसवा देन का है। तो खानवा खा लिया। अब आवत है, जात है। ना, ये कहाँ खाए? चला। खा ले। ना ही, अब बहिन खात, चला, चल। जा, चल। ठीक है। यह आज चला चलता है। अब जान ला, हमहू सुकून रहे। नाही भैया, हम जानत ही। मुँह चोरावे के भर हाथ सही रहे। ठीक है। हाँ। यहाँ पर देख लेते हैं। सेठ जी। हाँ जी। कह रहे हैं गाड़ी आई है, नया माल आया, कितना चाहिए बता दीजिए। डाल दीजिए, 100 पीस एलईडी डाल दीजिए। 100 पीस एलईडी। 50 ट्यूबलाइट। 50 ट्यूबलाइट। और इंडक्शन। इंडक्शन कितना? इंडक्शन पाँच पीस। पाँच पीस। और बैटरी चार्जर। Battery charger. पाँच पीस। पाँच पीस। और एलईडी बल्ब। एलईडी बल्ब कितना पीस? 50 पीस। 50 पीस। कह रहे हैं वो दिवाली की अब की बार झालर अच्छी बार डाल दीजिए, बढ़िया है। कितना पीस? 100 पीस। 100 पीस झालर होगा। और कुछ? बस, बस। देख लीजिए, माल नया आया है। हाँ। एलईडी में आया है, तीन कलर में आया है। देख लीजिए, अगर पसंद हो तो ले लीजिए। देख लीजिए, थोड़ा बहुत बढ़ा दीजिए। हाँ, 20 पीस कर दें? डाल दीजिए। चलिए, 20 पीस रेड कलर में है। ठीक, ठीक। ठीक। चलिए, ठीक है, माल अभी कुछ देर में पहुंचा देंगे, ठीक है? ठीक, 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 ओके। ठीक। देर होत है, ऐसे का करे ला? अरे यार, हमें जैसे ठंडी है लागत है, देखा बुखार हमें। वह आना उछा बा, बहुत तेज बुखार है। फालतू चीज तू सोचत रहा कभी मरला। का करी, इतना दिमाग में टेंशन है, का करी? खाए पिए ना यहाँ, जैसे हो बात कर ले अपना। हाँ, हाँ, कर लेते हैं, काठी दवाई सवाई खा के करब। होए रखी हो, खाए ली। मालिक राम राम। नमस्ते सेठ जी। बात है मनोज के पिताजी हैं। अच्छा। हाँ, भागिन यहाँ का कहा जा सकता है? पेट हैजा है। कहाँ गा है मनोज? कुछ ना बताएन, घरे वाले परेशान, हम कितना परेशान, का करी अब, जब न कतो फोन न कुछ, कबो एको संदेशो न है, का करी अब, कहाँ जानी कहाँ गा है। तो बतावा, पैसा हमारे कैसे होई? वही बरे आए ही, अब इनहू संदेश दिवाए, बहुत अच्छा लड़किया है, जान ले हमरे बगलिन के हैं, तो इनके विश्वास पर आप उनका रखे रहन हैं। तो मनोज के साथ ही रहन ना? हाँ, मतलब घर के बगलिए के हैं। बताए तो है मालिक, मतलब कि साथ हैं। तो हम ई कहत है कि जैसे जौन आप मनोज के जैसे रखे रहन हैं, देख तो पैसवा हम कहिए है, चाहे हम मजूरी करब, कतो काम धंधा कई के ओस लौटाउब, लेकिन आपको पैसवा देब। तो ओसी हम ई कहत है कि जैसे मनोज के जगह पर हमका रख लें, तो जौन मनोज के देत रहन, उ हमका दे, हम धीरे धीरे आपका 10-10 हजार रुपये महीना कटा देवा करब, जौन 3000 आपन हम अपने खर्चा बर्चा घरे के रखा करब। अब का करी, अब जब नालायक औलाद निकल गए सेठ, तो हम कुछ ना कह सकी, तो ओकर लिए हम बहुत क्षमा चाहित है। इतना बड़ा गलती कई के उ गा हाँ। तो कुछ जान ले। बतान उतान कैसे चल देन? कुछ ना, वह जब पता लागे, ये आपको बताइए, 4-5 रोज जौन अटे, मतलब नाटक कहे रहेन कि हम बीमार है, हम ओझाई कराए, दवाई ले आए, हियाँ तक कि डॉक्टर बताएन इनके सीटी स्कैन का, एमआरआई करावे के, ओका सब के बरे हम तैयारी करते हैं। तो ये पता पाएन कि ये जुआ सट्टा में 1 लाख, 1.5 लाख के गहना घरे मेहरारू के महतारी के लइ गएन बेच के, कहेन नौकरी लागे, ये सब इतना बेवकूफ बनाए लइ गएन, सब बेच बाच के वो जुआ, वो था मोबाइल में सट्टा खेल लेन। सेठ, हम ऐसी एकदम से बर्बाद होइ गए। हमका वह फिर हम जो सुने पाए तो हमरे गुस्सा लाग, दो एक हाथ मार दीन, वह रात कहीं भाग गए। वही टेंशन में सही खात पियत ना, बुखार तक इनके हो गया। अब होई गे भाई, हमका पैसा चाही, चाहे आप दे, चाहे वो दे। नहीं, हम कहत है जैसे कमवा हमहिन करी हियाँ आप हियाँ, तो धीरे धीरे हम आप काट लेंगे पैसवा। तो आप कई लेबे? अब जौन कमवा बा इन्हन तो कहीं लेब, अब इतनो कमजोर ना है ना। हाँ, तो ठीक है, अगर काम कर चुको है तो काम नहीं, कर चुको। हम काम कर चुके देब, अबहीं थोड़ के हमरे बुखार आ गया है, बहुत सोच में, बहुत अरे दिमाग मेहनती यहाँ बहुत बीमार हो यहाँ। चलो ठीक है, जैसे चाहे वैसे कर ले, बस पैसा हमारे दे दे। तो ठीक है सेठ, कमो वमो बता दें जो उनका रिपोर्ट है। जाओ, हम काम है, साफ सफाई करे का करो, हम करे। ठीक है भैया। चलता है फिर हम। हाँ, जा भैया। मिलते हैं शाम। ठीक है। कहा है? का भैया, तोहका कितना देत है? 10,000 रुपये महीना। 10,000? हाँ। हमरे बेटौना उहे हमारे पैसा लगी हाथ का। Oh no! उहे आज जौन अब हमहिन कमवा करत है। अच्छा, तो कितने की बात ये है? 13,000 बेटौना को हमरे देत रही। हाँ। अब उहे कहे यही कि उहे देंगे, ठीक है। तो हमका 10 दे दें, तो हम 10 देंगे। अब का जानी, हमका लागत तू ढेर बुढ़ान देखाता है, तुम्हारा काम कम करत हो गया है, तुम्हारा कम देता। हमारा बेटौना की जगह अब जौन देंगे हमका पैसवा भारी क्या है भैया? हाँ, हाँ। चला करा जाना है कहीं, दोनों जने बतला। हाँ, हाँ। सारा काम हो गया है। क्या खाएं? सेठ, थोड़ा जूस बनाओ, एक गिलास बनाओ। थोड़ा अब आराम मिला है। लाओ, आज घर बतला लेता हूँ। फोन लगा के। हेलो। हाँ। अरे हम बोलते हैं, हम। हाँ, कहाँ बाटिया? अरे हम परदेस है, परदेस में हैं, बतावा। परदेस में है, बिना बताए चला गया, तोका बतावे के ना चाही, सब ये परेशान है। अरे ठीक है, परदेस में और कहाँ रही, का बताए कि आई, देखत ना रहू। देखत रहे सब, सब जानत है, का कहते हैं, तबो तो बतावे के चाही। देखत रहू बाबू, कैसे कैसे मारत रहे, निकल ना देखत रहू तू। हाँ, तो गलती करे रहे, तब मारत बिगड़त रहे हैं। हाँ, तो ठीक है, हम कमाए आए ही, बस हम कमाए दे। कमा दे, तब तो चाही, फोन कइ दे चाही ना। अरे ठीक है, अब तो कइ दे ही। ये तो भैया फोन है, फोन दे हमका। अबे मतलब बिगड़ दिया उनका। अरे तो सब परेशान होत रहे ने, बिना बताए चला गए रहे। हेलो। हेलो। हाँ बेटवा, कहाँ बाटे तू? हाँ अम्मा, का हाल है? सब बढ़िया है बेटवा, तू आपन बतावा पहले। ठीक है अम्मा। तू बेटवा चला गया बिना बताए, हियाँ सब इतना छटपटात है हम सब, तोहरा बबुओ कितना हेरत हा, परेशान हा। कैसा परेशान ना हो अम्मा, हम आउब ना घरे, बता दी पहले। जब तक भरपाई पूरा कर न देब, 1.5 लाख, 2 लाख जौन लेहे सेठ हरे हियाँ से, और जौन गहना गिटी बेचे ही, ओकर जब तक भरपाई न करे, तब तक हम मुँह अपन न देखाउब। ठीक है, लेकिन बेटवा फोन करके तोका बताइ जाते, तू गया तो। का बताए जाई? बाबू जौन अटे इतना इतना मारन पीटन, का करी, तू ही बता। अरे बाबू मारन पीटन तो का उनका मया ना नो बाप है, हमका बतावा, तू गलत रास्ता चले हा तो मारेन है, हमहू बोले है, डांटे है। तो अम्मा ठीक है, आउब ना बे, जब तक पूरा कमा न ले, अब हम परेशान ना हुआ तू सब, ठीक है? हम परेशान, परेशान तू बेटवा करता है, जाने चला गया तू भाग के हियाँ, तोरे बाबू हम दुलहिन कितना परेशान भए, कुल पूछे चारों कइती। का करी अम्मा, ऐसे ऐसे बातें होई रही, कितना बर्दाश्त करी, तू ही बतावा। अब तो लड़के लाग ना हम। लड़के तो ना लागा, लेकिन बेटवा गलती के तोहरिन रही ही, बोलेन तोहरिन अच्छे के लिए। अम्मी कहते ना चला आवे, बहुत परेशान आई है, मेहनत करता है। नाही, बताए ना, आउब ना। चल आओ बेटवा, एकदम ओकरे बाद फिर जाया जाने। अब कह दे अम्मा ना, जब तक लगा हुआ कलंक मिटा न देबे अपने माथे, तब तक आउब ना हम। हाँ। सब केहू हमको गलत कहत रहे ना, ठीक है, ये गलती अपने से होत, गैर से ना होते हैं, एका तू जानती है। अरे बेटवा, हम जानत ही कि अपने से होत गलती, अपने लड़के बच्चे से होत, मनई अपने लड़के बच्चे से हारत हैं। लड़किया अगर जांग टट्टी कइ दे तो तोहर जांग नहीं काट के फेंका जाता है। ठीक है, हम इतना जानी थे, तू सब एक ठीक ठाक रहा, खुशी रहा, और हम आउब तो हम फोन करके अउबे, अबे अउबो न करब, एका मान के चला। चल ठीक है। जौन कुछ हो सेठ के पैसा होए, हम एक आध महीना में भेज देबे, ठीक है? सेठ के ठीक है, ठीक है। बाबू तोहरे गा हाँ प्रताप के साथे। हाँ, जहाँ कमवा करत रहे, उ पैसा वैसा कहत रहे ना। हाँ, हाँ, कहे तो ठीक है, लेकिन अब टेंशन जिन ले, 1 महीना, 1.5 महीने के अंदर हम भेज देते 50,000 रुपया। अब बाबू कह दो, जो ना चला जाए, दे देंगे पैसा उनका। चला ठीक है, लेकिन हम कहते अपने बाबू से बात कइ लिहा, उनके मोबाइल में बात कइ लिहा बेटवा। अम्मा, हम फोन वोन भाई ना करब, आप बाबू कह दो, काम में कतो न जाइए, ठीक है, परेशान ना होइए। चलो ठीक है, हम कह देब, लेकिन कइ ले, बाप हन समझे, एकदम फोन कइ ले, तू बात कइ ले, हम कहत ही। अब आओ तो इकट्ठे अम्मा बतलाओ, ठीक है, परेशान तब तो मैं लागत गया ऐसा ना, लेकिन अब ठीक है। चलो ठीक है फिर। ठीक है अम्मा, चलते कहीं काम पे आए। हाँ ठीक है, चलो। ठीक है, रखा। लाओ सेठ, जूसवा दे यार। आ ओकरे बादो बिगड़त गया, हमार तो है आवाज वैसे नहीं है जैसे पहले रही। आवाज का अम्मी, बाबू नहीं परेशान है, बाबू के देखा हालत उनके देख ले जब से गा कैसे। अरे तो मनई प्यार से बोलत है, फोन करे यहाँ तो। गलती करे रहे, इनका तुरंत ना फोन करे के रहा है। अबे कहा हम बाबू से ना बतलावे। गलती तो करे हन, ओका हमहू जानत ही, गलती तो बहुत बड़ी करे रहन है। तेनहु तो चाही, देखा बाबू से बात करे बिना अबे नहीं कह रहा था। चलो ठीक है, कहा था हम कमा लेब, ओकरे बाद आउब तो बात करब इकट्ठे। बेरा आइले बड़कई, बड़कई। चलो ठीक है। कमवा तो एकदम, मतलब, कौनो बहुत ज्यादा ना है न हो। अच्छा, हमका कुछ कहत रहन कि ना? नाही, कहत रहन, तोहरे बारे में बतावत रहन, कहन बहुत अच्छा लड़किया है, उन्हीं कहे से, उन्हीं के विश्वास में हम इनका 50,000 दे दे रहे। हम कहे उनसे, हम हाथ जोड़ के, हम कहे, "सेठ, सारा पैसा जान ले, हम भरत तो है, एक चिंता जिन के हा, अब हमहू, मतलब, जौन आटे करत, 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 जब तक तोहार हम भर न ले, तब तक हम छोड़ब न काम।" आसान काम है कि ना? कमवा त भैया कुछ ना, उहे समनवा दुकनिया खुलत है त निकाल के मान ल्या, आज त सब निकारा उकारा रहा, देखबे भैया है। उहे सब हुआ, उहे ढाई दिन जौन बहरवा रहा, और शटर बंद करवा दीन, बस दिन भर में केहू ग्राहक आइ गइन त दिखा दीन, नहीं त उहे साफ सूफ तनी तुनी गर्दा माटी रहा त उहे बस उतना। बढ़िया मनई है कि ना? नहीं सेठ, बहुत अच्छा आदमी है। हमका कहन, "चाचा आराम आराम से, जौन ज्यादा वजन हो ना उठा पाए, ओका जिन उठाया, और मनई यहाँ जौन उनसे उठवा लिया।" मतलब बहुत राजा मनई है। चला ठीक है, फिर करा। नहीं, अब कही के हम भैया पटाई दे इनके पैसा। अरे राम हो। चला ठीक है, सुबेरे समझ तैयार। नहीं, अब अच्छा, भैया। हाँ, एक चीज ना, कुछ खाया ना रहा, खाया कि ना कुछ हुआ? सेठ मंगाए रहन समोसा वमोसा, नाश्ता वास्ता। हाँ, पूछेन, कहन, "चाचा खाना लाया?" हम कहे, "नहीं, खाना तो ना लाए।" तो कहन फिर मंगाएन उगाएन। हम कहन जल्दी जल्दी में हलबुला के चला आए। हाँ, चला ठीक है। ठीक भैया। अरे राम हो, कहाँ गऊ? का जानी कहाँ सब चला जात है। आइए। हाँ, आइए। लेत आई पनिया। लेता बा, लेता बा, लेता बा। हे दुलहिन, पानी लेत आवा एक लोटा त अपने बाबू का। कम। पानी लेत आवा बाबू को अपने। लावत है। हाँ। लइया देत आवा। जा। ले बाबू। बताई एक बात। मनोज के फोन आ रहा है। फोन आ रहा? हाँ। कहाँ बाटे? एक ना बताएन कहाँ बाटेन, लेकिन बाटेन कमात अहन। ई ना बताएन कहाँ है? ना ही, एक ना बताएन। बतलाने हैं। का कहत रहन? का कहत रहन? कहेन अब कमाए लेब, उनके 50,000 जौन सेठ के लेहे यहाँ, कहेन ओका दई देब, ओकरे बाद फिर सब घरे बिना, तब आउब हम। हाँ। कहत रहन बाबू, काम में जिन जाए, कहि दे। आ जा जिन काम में पता। चला। कहे बाबू चला आवा, का कहते बाबू परेशान है, का कहते बिना कमाए ना हुए। कहेन बाबू हमका मार देहेन, हम कहे बेटवा गलती के तोहरे रही ही। मार दे तो का हमका तकलीफ ना है ना। का जाने कैसे होई, कैसे। भले यहाँ रोवा जिन। चला बाबू, परेशान जिन हो, फोन तो करेन कम से कम। हमरे लगे ना करो। करिए तोहरे लगे। तोरे डर के मारे ना करे होंगे बाबू, चुप रहा। कतो कामे में जाए के रहे तो कहत रहन हम दई दे सब, हम आऊ। ना, अब हम काहे आई हूँ, हम जाब धीरे धीरे, का करब बैठ के। ना, वो ना कहिए कि जौन टाइम उनसे कहे कि हम रोज अउबे कामे पे, तो हाँ, पैसा हम धीरे धीरे देब। जब वो पठाई देंगे, उनके पैसा हो जाए, ना हम जौन कमा के दे देब, तो ओकरे बाद फिर बंद करब। चलो ठीक है फिर। चलो ठीक है, कम से कम फोन कर देहनु, कहाँ बाटेन। ठीक है, कतो भी रहें, अच्छे से रहें बस। चलो ठीक है, बाटेन कमात हैं, कहे हम जान दो अम्मी कमात है, अच्छे से ही हम। हमहू सबका मया लागत है, कादा काम का मया ना लागत है। चलो ठीक है। चलो कह दे बाबू, फोन होना कह दे बाबू से बतला ली। ठीक है। चलो ठीक। ए दुल्हनिया। हाँ अम्मा। हियाँ आवा। आवत ही, बैठा। बाहर, बाहर ले। और अम्मा? ठीक है भैया। भैया कहाँ गए? कहाँ हम कतौ? आ रहन भैया के फोन हमरे आज। आ रहा है? हाँ। अच्छा, बड़ी बात हो। कहाँ है भैया? एका ना बताइन माई कहाँ है, कहेन हम कमात ही, खात ही अच्छे से। चलो हे भगवान, बहुत अच्छी बात यह है, हाल तो मिल गए। हाँ, बहुत परेशान बेटवा है कहत हमारा। रहन का माँ जानत हो त अम्मा हमका मया ना है, सबका हमहू के मया बा, लेकिन बाबू हमका मार देहेन है, एक मारा हम। नीके के मारेन, कौनो बेकार के ना उनका मारे। बतावे। भैया। हाँ, माई। आइए। का भा? कुछ ना, आ रहन मनोज के फोन हमरे। फोन आ रहा है, बताओ। हाँ, हाँ। एक ना बताइन भैया कहाँ ही, लेकिन कमात हाँ, ड्यूटी करत हैं कतौ। हाँ। कहे ना 50,000 सेठ के दई देबै। आ जौन, हाँ, जहाँ कमवा करत रहे हैं, जौन ले रहे हैं। हाँ, हाँ। आ जौन गहना गुरिया हम सब लाई गए ही, बेचे ही, हम सब बनवा के तब आउब। चलो, अच्छी बात है, कम से कम सोचन तो। और कहत रहे, "बेटवा, चला आवा," कहे, "ना, जब तक हम सब भर न ले पूरा, तब तक हम आउब ना।" कहू ना, एक रात में चला गया, बिना बताए, सब बोले, बोले, कहन, "का करी बाबू, हमका मारे नहीं, एक मारा जा, हम भाग के चला आए।" चला, कमाए, अच्छी बात किया, कमाई। और का भैया हो? ठीक है माई, कम से कम पता तो लाग गए कि जगह बाटे अपन। हाँ। अरे, हमारा जीव लाग रहा है, का जानी फोन आए कि ना आए। अब उहे भरे की ताई टकटकात हाँ, ओनहु परेशान भैया वहाँ। उहे उनका हम बताए हैं। और का? कहेन का लड़किया जाँघी पे टट्टी कइ दे तो का जाँघ काट के बहाइ देत है। हम कहे बेटवा गलती तू करे न रहा है। और का? गलती बहुत जबर केहे रहे। 1.5-1.5 लाख रुपये तू सट्टा खेल डाया है। खातन देही लागत, नौकरी धंधा पौतन, कतहूँ लगौतन तू अच्छा अरे माई, घूस दे होतन, घूस ना पौतन, कौनो बात नहीं, संतोष रहा, लेकिन जौन ये सट्टा खेलेन है, एका ज्यादा तकलीफ बा। जानती है। जितना सामान रहन, हम आपन सब दइ दीन उठाई के ही के मारा। चला, कौनो बात ना, ना होला। बेटा, उ ना हमारे जानत हो, चला आवे, बनत रहे सामान सुमान। हाँ। अरे, अब तो जान ला, है ये यहाँ फोन आवे। फोन आवत रहे, बताऊ। चलो, ठीक है। अरे, माई को बतलवा दे हमरे यहाँ। ठीक है, ठीक है, बतलवा दे। हाँ। ठीक है। कहा तही माई, चला तनी घर रहा, हम जाब ही बिना आए। अच्छा, हम चलता ही। चलो, ठीक है, जा। जाई मुँह बहार ली। जा।